नईकी पतोह है भाई, अपनी नईकी दुलहिन के हाथे के चाह वाह त पियाए दियो। हाँ, हाँ, काहे नहीं, देखा बे बोलाइत है। दुलहिन, ओ दुलहिन। हाँ सासू मम्मी। दुलहिन, काकी आई दुआरे, चाह लाया दुई कप बनाई के। अच्छा ठीक है सासू मम्मी, अब्बे लाइत है। बोल तो तोहार पतोहिया बड़े टहकारे से हो। हाँ, बोले चाले में ठीक, पढ़ी लिखी होशियार है, कौन हुआँ अनपढ़ गंवार थोरे है। बियाहे के पहिले बहिनी नौकरी करत रही, स्कूले में पढ़ावत रही, हाँ, प्राइवेट। लेकिन हमार बेटवा कहिस, हमहूँ कहेन अब अपने ससुरे आए गए, कौन जरूरत अब? का हुआँ हमार बेटवा कमाए नहीं लियात? इतना कमाए लियात कि घर का खर्चा चलाए लिए, कौन जरूरत? अपन घर दुआर संभारो, जौन हमार बेटवा कहिस हमार महतारी बाप का सेवा करो। और का, अपने गाँव में यहाँ एक्को पतोह गाँव से बाहर निकल के ड्यूटी डाटी करे थोरे जाती हैं। इतना अपने गाँव के मनई लड़िका सब कमाए लियात कि पतोहन का यहाँ भीतरे राखें। सासू मम्मी, लियो चाह बनाए लाएन। पी लियो बच्ची, चाह पी लियो। अच्छी बनाइस बच्ची तोहार पतोहिया चाह, एकदम परफेक्ट। ना चीनी ज्यादा, ना चाह पत्ती कम, हर चीज परफेक्ट, बहुत अच्छी बनाइस। नहीं, जब से आई खाना पीना सही बनावत, घर का ध्यान रखत, सब चीज, कौनो चीज के दिक्कत नहीं ना। बस यही तना भगवान बनाए रहे हमरे घर के खुशी। हाँ बहिनी, वो तो है ही, लेकिन देखे रहे केहू के नजर न लागी जाए। ज्यादा दिन ये खुशी टिकत नहीं ना भाई, नवा नवा मामिला है। नाही बहिनी, पतोहिया हमार यही है, जब से बड़ी सेवा करत है। नवा मामिला हुए चाहे पुरान, चारिन दिन में मनइन के राव रंग दिखी जात है, लेकिन हमरे पतोहिया में यहाँ कौनो फर्क नहीं, एक महीना आए होई गई बियाह करे। चलो ठीक है बहिनी, ई तो बहुत अच्छी बात है। हाँ, हमरे पतोहिया हुनका देख लियो पावे तो आजे हमका कहो घर से भगाई दिए। बियाहे के 2 महीना नहीं भई रहे, हमारे पतोहिया जौन लड़ाई हमसे लड़ी है, जौन लड़ाई लड़ी कि पूछो ना। का कह रहे सासू अम्मा? आय? घरन घरन हमारी बुराई करतू है। अरे पतोहिया, तोय कही आई गए? जही हमारी बुराई बतलातू रही, तही आई गए ना। मने घर में तुमका चाह पिए का नहीं मिला था, दुआरन दुआरन घूम घूम के चाह मांग मांग के पीतू है। यही भी तो ना बोल पतोहिया, ये तो हमरे दुआरे आवे करत है, हमार नईकी दुलहिन आई तो अपने हाथे के बनाए के चाह पियाए रही है। ए काकी, तुम तो बोले ना, तुम्हारी हमारी सास के आदत बिगाड़े परी हो। हम का करेन पतोहिया रे? अरे तोरी सास का आदत हम काहे बिगाड़ेन? हम कहाँ तोरी सास का बोलावे जाइत है? तोर सास हमरे दुआरे खुदे आवत है, उठत बैठत है। अब सासू अम्मा ढकोली भरी हुआ चाह, तो ढकोली के चलो जल्दी। लड़िकवन कहीं संभाल लिया, चलो तो हम जाई घास पतेरी ले आई जाए। चल रे पतोहिया, चल, अच्छा आई थे। अरे दूसरे के दुआरे कम से कम हमारी इज्जत कर लीन करो, घर में चाहे जौन बोला करो। इज्जत करे लाग का धंधा करियो तब ना इज्जत करब तोहार। अबे उठे लिया यही लग गया ना। पी लिया बहिनी, हमरे नसीब में चाह कहाँ। हे भगवान, यहू तनकी पतोह परी, एक हमरे घर में पतोह ठीक मिली हमका। सासू मम्मी, चाय पी भई हुआ तो ला कप लिहे जाई। हाँ दुलहिन, ले लिहे जाए, कप धोए मांज के धरी दे जाए। सासू मम्मी, और कुछ खाए पिए का तुमका बनाए दे तोहरी खातिर? नाही रे पतोहिया, हमका कुछ खाए पिए का नहीं ना, अब जाई जाए हम आराम करें। तुहूँ अपन घर के काम धंधा निपाट ले, जौन है संझा का खाना का तैयारी कर ले, बेटवा आवत होई ड्यूटी पर से थोड़ी देर बाद ही। ठीक है सासू मम्मी। चला, हमहू पहुड़ के तिनिक आराम कइ लेई। जब से हमारी पतोहिया आएगी, जब से हमका आराम ही आराम है, नहीं तो सब काम धंधा कुल हमहिन का संभारे के परत रहा। तूने अजब रचा भगवान खिलौना माटी का, माटी का रे माटी का, तूने अजब रचा भगवान खिलौना माटी का। आज आवे ड्यूटी पर से तो इनसे कहि दई कि बियाहे के 2 महीना होई गई है, अब्बे तक का हम मार्केट आर्केट नहीं गए हैं। सोचित रहन थोड़ा मेकअप वेकअप खतम होई गवा है, वैसे मेकअप वेकअप ले आई, थोड़ा एक आधी साड़ी गर्मी खातिन पहिरे खातिन सूती धोती वोती ले आई। वही भारी भारी बियाहे वाली साड़ी पहिरे थे, बड़ा मन नहीं करत है। सूती धोती पहिरी तो एकदम हल्की हल्की तो ठीक रहा है, नहीं तो हमार सास हमार ससुर जी अगर परमिशन दे दिए तो हम सलवार सूट पहिर लीन करी। हम तो सी लई थे, सिलाई मशीनवो हमार दहेज में मिली है, सी लीन करी। बड़का, ओ बड़का। हाँ दीदी, आ बैठा है, खटिया में बैठ जा, परी खटिया। बताओ दीदी, चाह पीहा कि शरबत बनाए लई? अरे नाही बड़का, हम तो तुमसे मुलाकात करे चली आए न। हम कहा बियाहे से अब ला मुलाकात कर लई, भेटाए लई, ते हमहू पंचन का चीन्हा जाना टोला मोहल्ला वालिन का। चीन्ही तो काहे नहीं दीदी, दुआरे झाड़ू लगाई ते तुमका देखी तो नहीं, रोज गोबर ओबर उठावा भरा करतू है अपने दुआरे। हमका चिन्हतू कि नहीं बड़का? ए दीदी, हमरे दुआरे पर से सबके घर दुआर देखात है, तुमहू जब अपने दुआरे बासन वासन मांजा करतू तो देखा करी, चीन्ही तो काहे नहीं ना। ऐसे कल्लू के महतारी, कैसे तुम ऐसी भेटाए गयू? देखेन बड़की जिज्जी तुमका, तुम बैठी अब मिले चली आई झरौखे के दुलहिन से, तो हम सोचे हमहिन काहे पाछे रहि जाई। आज हमरे कलमी आम टूरे गए हैं, तो हम कहा ला चार ठई जौन है दे आई जाए अपन झरौखे के दुलहिन का, यहू खाए पी लिए कलमी। मने आम भी यही तो कच्ची, अबे आम कहाँ पाकि गे? अरे वाह, मने बड़की जिज्जी, वहाँ कच्ची अम्बिया, लेकिन मिठाती है, कलमी आही। लिया झरोखे भैया का दुलहिन, तुमहू खाए लियो। अउ बता झरोखे भैया का दुलहिन, 2 महीना बियाहे के होई गई, कैसा लाग तुमका बियाहे के बाद, कैसा एक्सपीरियंस है? अरे दीदी होरी, तुम तो जस सवाल पूछत हो, कैसा लाग मने, सब ठीक है ठाक, सब केहू ठीक है। चलो बहिनी, बढ़िया है, 2 महीना होई गई, तुमका बहरवा निखारे तक का नहीं द्याखा। आज वही है तो कह दिया, अबे काल मार्केट घुमा दे दी, 2 महीना होई गई, अबे जौन है कि मेकअप सेकअप के थोड़ा खतम होई गा, चुरिया उरिया लिए का है। सोची त हल्की हल्की साड़ी धोती सूती ले ले, बड़ी गर्मी लागत है घर के भीतरे पहिने में है भारी भारी साड़ी। उ तो हइये, अब रोज साड़ी धोती पहिरे के बियाहे के बाद तो हल्की फुल्की ले लियो, सूती बढ़िया ब्लाउज सियाई लियो, आ सूती पहिरा वाढ़ा करो। ए दीदी, सिलाई उलाई तो हम सब कई लेइत है, दहेजवा मइहाँ हमरे सिलाई मशीन मिली है, आ हम सी लियाबे अपने हाथे, हमका कहूँ सिलाई उलाई करावे के जरूरत नहीं ना। अरे मोरी मैया रे मैया, ई तो बहुत सहूर गुण ढंग वाली हो। तब तो तुम टोला मोहल्ला वालिन के कपड़ा लत्ता ब्लाउज उलाउज सिया करो, तुमका चार पैसा मिली है। सोची तो दीदी यहे रहे ना, बियाहे के पहिले जौन है कि पढ़ौतो रहन प्राइवेट स्कूल मइहाँ, अब घर मा सिलाई विलाई करित रहन, काफी कमाइत धमाइत रहन। अब बियाहे के बाद यहाँ आइ गएन तो सब छूट गवा। तो बहिनी झरोखे भैया के दुलहिन, ई तो बहुत अच्छी बात है, चार पैसा मिले और घरहू मइहाँ सहयोग हुए, और झरोखे भैया कमात तो हइये, चलो ठीक है, लेकिन तुमहू चार पैसा कमइहा तो अपन हाटे बजारे अपन अपने मन मर्जी करि पइहा, और चार पैसा रहत हाथे तो नीके लागत है। एक हमरे पंचन के बहिनी कउनो सहूर गुण नहीं, ना तो पढ़े ना लिखाई। हाँ, खाली कक्षा 2 तक का बहिनी पढ़े गए न, काव करी। तब ना आज पछताई थे, पढ़े लिखे होई तो हमहू पंचे कुछ न कुछ करे होई। तो कउनो बात नहीं दीदी, हम सिखाए द्याब, सिलाई उलाई सिखाए द्याब, करा करो सिलाई उलाई हमरे साथे। चलो फिर हमहू साथे साथे सीख लिया बहिनी, चार पैसा मिली है। कुछ नहीं तो बहिनी उरपाई तुरपाई कुछ तो करिन लियावा करब। हाँ, उ तो हइये है दीदी, चलो आज वही है संझक तो पूछबे, अगर वी परमिशन दिया थी तो करब हमहू कुछ न कुछ। नहीं स्कूले बाहर पढ़ावे वढ़ावे जाए की इजाजत है तो घर मा तो कम से कम सिलाई मशीन में यहाँ तो काम धंधा अपन थोड़ा चार पैसा कमावे करब। ए झरोखे भैया के दुलहिन, कुछ सुनाई उनाई दे तो अपने नैहरे मइके वैके के सीख के आई हुए तो। का सुनाई दे दीदी? अने मने काहे कि इनका मतलब है कि मने कुछ गवनई वनई सुनाई दे तू। अब का करे, जौन है बियाहे के बाद ही जइके जइके घरे दुलहिनी अउती, सबके घरे गवनई होती, काकी करउबे नहीं भई कि कहूँ लड्डू न खवावे का परि जाए सबका। चलो कउनो बात नहीं, हम सुनाए देइत है। ससुराल मिला तो क्या मिला, ससुराल मिला तो क्या मिला, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया। ओ ससुराल मिला तो क्या मिला, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया। मुझे ससुर मिले पापा जैसे, मुझे ससुर मिले पापा जैसे, पर पापा का आंगन छूट गया, पर पापा का आंगन छूट गया, पर पापा का आंगन छूट गया। मुझे सासू मिली मम्मी जैसी, मुझे सासू मिली मम्मी जैसी, पर मम्मी का आंगन छूट गया, पर मम्मी का आंगन छूट गया, पर मम्मी का आंगन छूट गया। ससुराल मिला तो क्या मिला, ससुराल मिला तो क्या मिला, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया। हो मुझे ननदी मिली बहना जैसी, मुझे ननदी मिली बहना जैसी, पर प्यारी सी बहना छूट गई, पर प्यारी सी बहना छूट गई, पर प्यारी सी बहना छूट गई। मुझे देवर मिला भाई जैसा, मुझे देवर मिला भाई जैसा, छूट गया मेरा प्यारा सा पीहर छूट गया, मेरा प्यारा सा पीहर छूट गया। झरोखे भैया के दुलहिन, इतना इमोशनल होइ गई, आई गावत गावत। वैसे गौनई बड़ी अच्छी लागे और एकदम सच्ची बात है भाई। ससुराल मिलत तो प्यारा प्यारा नैहर अपन पीहर छूटिन जात है। का करा जाए, ये तो भाग्य का विधान है, ये तो सबके साथे, हर एक लड़की बेटी के साथे हुए का है। रोआ ना झरोखे भैया दुलहिन, देखा हमहू सब जनी अपने अपने ससुरे मइहाँ 5-5 साल बिताए दीना, दू दू लड़कन के महतारी होइ गइन, काहे रोआवे कहिया भाई। अब देखो पीहर छूटत तो ससुराल मिलते है, अपन असली घर तो ससुराल ही नहीं आए, का कीन जाए। सही कहे दीदी, थोड़ा गौनई गावत गावत नैहरे की याद आवे लागी रहे। याद आउ तो तज्जुब है, गाना वैसा है कि याद नैहर के आइन जाई। चलो चली तो बड़का, अच्छा, जही मशीन वशीन धरे तो हमहू बताए, अपन ब्लाउज व्लाउज काटे सिलाई हमहू सीखी जाई। तनिक हमरे घरे मशीन है, लेकिन सिलाई नहीं करे आवत है। ठीक है दीदी, जरूर बताऊ। चला हमहू चली तो हमहू बताए दिहा, दुआरे झाड़ू बहारू करा कर तू घुरौआ लगाए दिहा। ठीक है दीदी, दुई जनन का बताए दिया। बनाए लिया बहिनी, कलमी मियाँ आई, चटनी वटनी, गलका मुरब्बा बनाए लिया बढ़िया मीठी मीठी। ठीक है दीदी, चला बड़की दीदी, चला जाए। चला चली तो बहिनी, ज्यादा बैठे लाग का नहीं दुआरे, नहीं काकी वाकी कौनी कहती से आई गई है, देख लिहिन तो यहाँ कहिहैं कि हमारी नईकी पतोहिया का काव जनी का सिखावत जाती टोला मोहल्ला वाली। अरे नहीं दीदी, ऐसा ना सोचे, ऐसा कहो कुछ ना कही। चलो, अम्बिया तो बढ़िया दई गई, आज सोचित है चार पांच अम्बिया है, इन्हन का मुरब्बा बनाई लई। आए गए, तुमहिन का इंतजार ही करीत रहेन। हाँ, थाकी गए तो एक गिलास पानी ले आ जाए ठंडा ठंडा। अच्छा ठीक है, तुम बैठा, हम लेके आए था भीतरे से। ई का ही अम्बिया, अम्बिया को दई गा? अरे वही सामने जौन दीदी जौन झाड़ू वाड़ू लगावा करती हैं, जौन मूड़े पर से ओढ़े रहती, वही दीदी दई गई हैं। अच्छा, कलुआ का महतारी दई गए। ज्यादा हियाँ टोला मोहल्ला वालिन का उठे बैठे ना दिन करो बिना मतलब कहीं, नहीं अम्मा देख ले तो बरबराई। चलो ठीक, अच्छा हम जौन है कि जाए तो पानी लेके आए था। आज तो सारे इतनी गर्मी है दिन मा, इतनी गर्मी है कि पूछा ना, रहाइसे नहीं होत। हे जी, लिया हम शरबत बनाए ला नींबू चीनी के यार। जितना कहा करी उतने खाली काम करा करो। मंगाए न पानी तो बनाए के लाई नींबू और चीनी का शरबत। तब का होई गई, तो अच्छी बात है कि पानी मंगाए तो शरबत मिला है। हम सोचा कि घामे से चले आए रहे हो, लाओ जौन है कि ठंडा ठंडा शरबत बनाए ले, फ्रिज से पानी वानी निकाल के बहिन बनाए के लेके आए ना। काहे शरबत नहीं पिए तो का? नहीं पीत काहे नहीं, लेकिन जरूरी है इतना? भाई नींबू उम्बू लेके आन, कुछ दिन चले दियो, चीनी है, शक्कर है, इतना खर्चा खराब करे कौन जरूरत बिना मतलब का। अच्छा लियो, अब तो बनाए लायन है, पी लियो। अब बनाए ले, दोबारा जब हम पानी मांगा करी तो हमका पानी दिन करो, शरबत के जरूरत नहीं ना। अरे इतनी सैलरी हमार तनख्वाह नहीं मिलत कि जौन है कि रोजे शक्कर चीनी के शरबत पीबे। हे जी, अच्छा, उ सब कुल छोड़ बात है, कौनो बात नहीं ना, अब जौन है तुमका पानी द्यावा करब। हम का कही तरह है ना कि हमें बियाहे के 2 महीना होई गई, कई तरह चूड़िया उड़िया लिए के तनिक मेकअप वेकअप खरीदे कहे, आ सोची तने न तनी गर्मी पड़े लागी, तनिक सूती धोती वोती खरीद ले तो घर में रोज का रेगुलर में पहिरे के होई जात है। तो सोची रहन काली हमका मार्केट करा लो तू चल के। का करे के मार्केट करे जइहो? अबहिन बियाहे का 2 महीना नहीं भई, नौमन तुम्हें पास साड़ी मिली है बियाहे में यहाँ, और नौमन मेकअप अबहिन धरा होई। जइहा मार्केट करे, बिना मतलब का पैसा खर्चा करब जरूरी है का? इतनी तनख्वाह मिलत, इतने में यहाँ एडजस्ट करत जाओ। तब नवा नवा बियाह भवा अबहिन पहिरब ओढ़ब ना, कब पहिरब ओढ़ब? 2 महीना होई गई, भला मेकअप सेकअप कब सामान चुकी है तो फिर लउबई ना। कौनो जरूरत नहीं, जितना है वतनिहन में यहाँ काम चलाओ, बस सीखो। खाना बनाए हुआ तो निकाल के दे दियो, खाए ले, खा के हम आराम करिए। इतना हमारे पास फालतू टाइम नहीं तो तुमका हम चलबे मार्केट करावे। ई तो सीधे मना कर दिहिन। अरे हम का कहन, खाली मेकअप के सामान का तो कहन, ई भी थोड़े करे के चाहिए। अब बताओ भला, दिन भर हम इंतजार करित है, अब हमार नवा नवा बियाह भवा है, दिन भर इंतजार करित कि संझा कहीं बोल बतलाए ले आवे, तब ई तो हमरे लगे बैठती नहीं न, किंचा बातो नहीं करत है। अब चले गए दुआरे, अब खाए पी के चुप्पे सोए जइहें, फिर उठिहें, फिर ड्यूटी चले जइहें, किंचा टाइमे नहीं दिए थे। सोचित रहन चलो हाटे बजारे मार्केटे जाबे, अपन काली अपन साथे टाइम वक्त बितउबे थोड़ा। अब घर में हियाँ रह के अपने अम्मा पापा के सामने कुछ नहीं बोला तो फिर संझा का सोए जात है। अब बता भला, कहा थी जितना है वतने ही में एडजस्ट करो। काल हुए सबेरे तो इनसे कह दे कि कौनो बात नहीं, तुमका तनख्वाह वतनी नहीं मिलत तो हम तो आखिर पढ़ी लिखी है ना, टीचर वाला काम कर लेत, पढ़ाई लेत, और नहीं बाहर जा सकी तो घर में सिलाई उलाई काम करके अपन अपन खर्चा तो हम निखारी न सकबे। आ घरहू खर्चा दियाबे, अपनो निखारबे, और घर के सारे काम और धंधा करबे, कौन दिक्कत है? चला सबेरा होई के जल्दी जल्दी झाड़ू बहारू कई लई, झाड़ू बहारू कई के चूल्हा उल्हा बारी दई, दई कि जौन है कौनो बात नहीं, हम तोहसे पैसा ना मांगब, हम खुदे जौन है कि इतना कमाई लेबे कि जौन है घर का खर्चा तोहरे दियाब, हमहू आपन खर्चा निखारब। आज बात कइ लेई तो हमहू काम शुरू कइ दई। आखिर सिलाई उलाई सीखे हन, का दिक्कत है? सासू मम्मी से कह दियाबे एक बार, खाली गाँव में यहाँ सबसे बताई दियो कि हमार बहू कपड़ा लत्ता सियत है तो हमरे पास ब्लाउज ब्लाउज, सूट सलवार सबको देवा करी फिर। आ जहाँ एक दई सबका सी सी के दई दियाबे, जहाँ सबका पसंद आई, जहाँ खुदे हमें लगे सबको सिवाई। पतोहिया, ओ दुलहिन। हाँ सासू मम्मी, बोलो, कौनो काम रहा है? अबे चाय बनाए के दई, झाड़ू वाड़ू लगाए ले तो फिर बनाई थे। अरे काव कहित रहन दुलहिन, काल कलुआ का महतारी सुना है अमिया दई गए हैं, त मुरब्बा खाए के मन रहत, ई बनाए देती। हाँ हाँ, काहे नहीं सासू मम्मी, हमका मुरब्बा ही बनावे का रहा है, कलमी अमिया ही दई गई हैं दीदी, तो बनाए द्याबे। ला अच्छा, खाना पीना जल्दी बनाए लिया, तई हमका ड्यूटी पास जल्दी जाए का। आ गए जी, आपसे एक बात करे के रही हमका। कौन बात करे के रही? काल बताए तो दीना कि हमका मार्केट वार्केट जाए का, हमका इतना टेम नहीं, हम फ्री नहीं बैठे हैं, और ना हमरे लगे इतना पैसा बाढ़त है तुमका हम शॉपिंग करउबे। जौन है जितना है वतने ही में एडजस्ट करो। नहीं जी, हम जौन है मार्केट जाके पैसा ना मंगबे और ना तो जौन है तुमसे मार्केट जाए कहबे। हमका तो कछु दूसर बात करे के रही। कौन दूसर बात करे के रही? हम का कहित रहे ना, पढ़ी लिखी तो हइये ही है ना, भले स्कूल में यहाँ पहले पढ़ाइत रहन, लेकिन तुम पंचन जौन है छुड़वाए दिहो, अब बियाह शादी होइगा तो जाए नहीं दिहो। का कहित रहन, चलो बाहर नहीं जाए सकित, गाँव के बाहर नहीं निकल सकित, घर के भीतर तो हम अपन काम धंधा करिन सकित है। हमका सिलाई उलाई आवत है, तो हम पूरे गाँव भरे कपड़ा लत्ता सिए करबे, तो तोरा घर का हेल्प मिल जाई, अपनो खर्चा निखारा करबे। और जौन बहुत अच्छी सिलाई हम सीखे हैं ना। तोहार दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा? दिमाग उमाग तो तोहार ठिकाने पर है। अब मने तुम कावा का चाहत हो? तुमका घर में खाए पहिरे ओढ़े के नहीं मिलत का? तुम अब गाँव भरे कपड़ा लत्ता जौन है सी हो, हमार बेइज्जती करवाए में लागी हो। अरे ई का कहा था जी, इमा बेइज्जती वाली कौनी बात है? घर के अंदर भीतरे रहबे, कौनो हमका बाहर थोड़े निकरे के रही। घर के भीतर तो हम काम धंधा करिन सकित है। आ सासू मम्मी से कह दियाबे, सासू मम्मी अपन गाँव भरे में बताए दिया है कि हमारी बहू जौन है कपड़ा लत्ता सियत है, तो सासू मम्मी ले आवा करिहैं, हमका कौनो घर से बाहर थोड़े निकरे का है। मने इतना कमाई कि हम तुमका बैठा खवाए ले जाबे, इतना नहीं आफत है, इतना गरीबी नहीं आई कि जौन है मेहरियन से काम कराई। नहीं, ऐसी कौनो बात नहीं जी, तुम तो गलत समझ ही रहे हो। जौन है कि कहित रहन थोड़ा हेल्प मिल जाई घर में अपन खर्चा पानी कइहाँ। हे पतोहिया, ठीक तो कहा था हमार बेटवा, का गलत कही रहा है? आय? अब इतना तो हमार बेटवा कमाता है कि तुमका बैठा के खवाए पहिराए लई जाए, कौन कमी है? आय? तो तुम अपन गाँव भरे कपड़ा सिया, बेइज्जती करई है, कहू फलाने ढमाके, कहू कि पतोह नहीं जौन है कि कौनो काम करती, घर के चौका बर्तन रोटी, सास ससुर का सेवा, मनसवा का सेवा। आय? इका मतलब थोड़े एक कमाए बैठिए, कहू कि धरिया पतोहिया नहीं करती, तुमको करे कौनो जरूरत नहीं ना। हाँ, अरे सासू मम्मी, ई का कहत हो, कौन जमाने में जी रही हो? आजकल तो सब कहू चाहत है कमाए वाली जौन है बहू चाहिए, आ तुम तो उल्टे बतलातू है। हम का मना करित का कि जौन है घर के काम धंधा ना करबे, कि तोहार सेवा पानी ना करबे, कि पति जी के ना करबे? सबके सेवा पानी करबे, सब काम धंधा करबे, लेकिन चार पैसा कमाई ले आबे तो घर के हेल्प मिल जाई, और साथे साथे जौन चार पैसा इकट्ठा होइए, घर दुआर अपन बनवावे काम आई जाई, हमारो खर्चा चल जाई, मांगे के ना पड़ी हमका। तो तोर मार्केट जब कैंसिल होइगा, बाजारे हाटे जब, तब ही फैसला लिहे ना कि चार पैसा कमाइहे तो फिर उड़ी उड़ी फिरिहे, शॉपिंग करिहे, दिन भर ऐसी वैसी घूमिहे। नहीं सासू मम्मी, ऐसे काहे बतलाए रही हो है? हम सोचित कि इन्हन के हेल्प मिल जाई, सही रही जौन है कि। चुपचाप घर में बैठो, कौनो काम धंधा करे के जरूरत नहीं ना। मैं अम्मा बप्पा के सेवा करो, घर के काम धंधा करो, बिना मतलब कहीं पैसा वैसा कमाए के जरूरत नहीं ना। अबे हम काफी हन। जाए के जल्दी से खाना वाना बनाए दिया, अब हम जाई ड्यूटी पर। जा हमरी खातिर तई चाह बनाए दिया, चाह बनाए के वहाँ गुलब्बा बनाए दिया, गुलब्बा बनाए के रोटी बनाए दिया। आज हम मुरब्बा रोटी, गुलब्बा रोटी खाब। अरे देखा दुई जने कैसे जवाब दे के चले गए। ई त कौनो बात न भई, मने हम साहूकारी ईमानदारी से काम घर के भीतर भीतर करे कहन, कौनो हुआ घर से बाहर निकरे थोड़ो हम बात करेन है। ई त दुई जने भड़क ही गए। अब बतावा भला, हम स्कूले नहीं पढ़ावे जाए सकित है, आए तो कम से कम घर के भीतर भीतर काम तो करिन सकित रहेन। बता भला, इतनी मेहनत से 6 महीना का कोर्स करे रहन कि कम से कम जाए के ससुरे मइहाँ कबो सिलाई उलाई हम कर सकबे, कुछ न कुछ कर सकबे। इतना हमका सिलाई कढ़ाई सब सीखे कौन फायदा भवा? हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? हाँ नमस्ते मम्मी, हाल चाल ठीक है, का बताई हम। का है बिटिया, रोतू काहे है? कौनो परेशानी है का? का बताई मम्मी अपने ससुरे के हाल। अरे हम कहा कि जौन है कि चलो हम बाहर स्कूले पढ़ावे लिखावे नहीं जाए सकित है, हमार जौन है स्कूल छोड़वाए दीन ससुरे वाले, जब बियाह भा तब बहिने मना कर दीन, चलो हम नहीं कहीं धेरिया पतोहिया आई, गाँव के बाहर नहीं निकरे के। चलो नहीं निकरी तो घर के भीतर भीतर कहाँ सिलाई उलाई कर लई तो वहू मिनहा करत ही। कहा रहे जौने तोहरे दामाद से कि हमका मार्केट करा लाओ, जौने कि थोड़ा मेकअप सेकअप के सामान चुकी रही, साड़ी वाड़ी लइ लई, तनी धोती वोती सूती गर्मी में पहिरे के, तो वहू के मिनहा कर दीन, कहत हमरे लगे इतना फालतू टाइम नहीं ना फालतू पैसा है। तो यही खातिर हम सोचा कि चलो सिलाई विलाई जौन है कि अपन कइ लियाबे, अपन खर्चा निखारब, घरहू खर्चा दिया, तो वहू मिनहा। अब बताओ का हम जौन है कि घुटि घुटि के ही तना हम घर मा जी, इतना पढ़े लिखे, इतना सहूर गुण ढंग, सिलाई कढ़ाई सब कुछ आवत, तबहिनो बताओ हम काम न कर पाई, न कमाए पाई, न कौन फायदा फिरी हमका जौन है कि। एक तो कही तो मार्केट करा लो, न तो पैसा दियब राजी है, न तो मार्केट कराउब राजी है, न तो हमका कमाए पर जौन है कि परमिशन दे रहे, ना हमार सास ना आदमी, तो हम का करी का मम्मी, घुटि घुटि के जी हम ई घर मा? हे बिटिया, का करिहो, ससुराल या जौन ससुरे वाले कहइँ वही करे के परी, एडजस्टमेंट तो करइन के परी, जौन कहिहैं जौन करे के परी, अपने मन के थोड़े कर सकत। तू भले पढ़े लिखे हो, सब सहूर गुण ढंग है तो का भवा, लेकिन जौन ससुरे वाले कहत बियाहे के बाद ही वही करे के परे। जाने बिटिया, अपने मन का ना करे, जौन जितना पहिरावे ओढ़ावे वही पहिरे ओढ़े, जौन जितना खवावे वही खायो। ज्यादा अपने मन का करे कोशिश करिहो तो फिर परेशान होइ जइहो। ससुरे वाले कहा माने के परत बियाहे के बाद ही बच्ची। तो का करी मम्मी, काहे के इतना हमका फिर पढ़ाए लिखाए रहे, काहे कहीं हमका सिलाई कढ़ाई सिखाए रहे, जब आज हमरे कामे नहीं आए रहा? अपने मन का ना तो हम पहिर ओढ़ी पाए रहेन, ना खाए पी पाए रहेन, ना तो कमाए पाए रहेन। अरे कमाबे अपने मन का, चार पैसा हमरे हाथे में रहिहैं तो काहे का हमका इनसे मांगे के परी? अपने मन का हम खरीदब पहिरब ओढ़ब ना। नाही बिटिया, यस नहीं कर सकतू। जब दामाद बाबू राजी नहीं, तोहार सास राजी नहीं काम धंधा करावे, तो काहे कहिया जौन है, न तो सिलाई कढ़ाई काम करे, न पढ़ावे का। ठीक है, ससुरे वाले जौन कहा वही करो। अरे मम्मी, कैसी बातें करतू तुम, वही तना बतलातू है। अब शादी के पहले तो कहतू रहे, नाही बिटिया, कढ़ाई सिलाई सब सीख लिए, ससुरे में सब कामे आई। तो का कीन जाए बिटिया, ससुरे वाले के सामने केहू के चलत है कि केहू के चली? आज तक का केहू के नहीं चली है। चलो ठीक बिटिया, फोन रखी, अब हुआँ एडजस्टमेंट करो चाहे जैसा। हाँ, हेलो, हेलो, मम्मी। लियो, मम्मी फोन रखे दीन, हम कैसे कही बताओ भला। एक तो ई चले जात ड्यूटी पहिया तो शाम का आवत ही, शाम का आवत तो खाई लियत, खाए पी के सोए जात। बातो बतकही नहीं करत के भला दिमाग हल्का होइ जाए। अब फिर वही के बाद सुबेरन उठ के चले जाते। अब का बताई हम, ना तो ई मार्केट लइके जइहैं, ना तो ई खर्चा दिया है, ना तो ई हमका कमाए चार पैसा दिया है। ई तना हम घुटी चार दीवारी नमा। का भवा भाई, खाना पीना नहीं बनाए तुम? ए जी, हम का कही त रहन, हमार बात समझे के तो कोशिश करो एक बार। का बात समझे कोशिश करी है? इतना हमरे लगे फालतू टाइम नहीं तोहार बात बतकही समझे के, समझ गए? खाना पीना बनाओ, खाना पीना बनाए के अपन काम धंधा निपाटत जाओ, हमहू को जाए दिया ड्यूटी। फालतू में हमका मेहरिया डेहरियन के चक्कर में नहीं पड़े का। बताओ भला, अबे तक का खाने दाना नहीं बनाई भाई। अबे तक का हम तुहार बहुत सुन ली ना, अब हमार सुनो। अरे जब तुमका मेहरिया डेहरियन के चक्कर में परइन का नहीं रहा त बियाह का करे करे रहा? देखो कही भी तो हमरे बेटवा से जबान लड़ाए रही। ए बेटवा, आज के यह जबान लड़ाए रही, काल कबे देखे पता नहीं का का कही है, के ही लगे थप्पड़ जमाए दे। जबान लड़ाई हो हमसे? ए सासू मम्मी जी, अरे जब मेहरियन के सुनाइन का नहीं रही, आए जब पतवहन के सुनाइन का नहीं रही तो का करे बियाह करे रहा? अकेले न रखा तो अपने बेटवा के सब झंझटन से छुट्टी मिल जात है। हमार बात सुने के कोशिश समझे के नहीं कही रहा। कैसे तोहार लात मारे के हिम्मत ही पड़ गए? अरे मोरी मैया रे मैया, हियाँ जगन्नाथवा घर में तो लड़ाई होई रहे मेहरिया मन समन में। यहाँ हम पंचे बड़ा गलत टेम पे आई गए ना। आन ना है कि का पता मशीन वशीन निखारे हुआ, ब्लाउज उलाउज सियत हुआ, तब हियाँ तो कुछ दूसरा ड्रामा चली रहा। बताई अबे हमार कैसे हिम्मत पड़ गई? ए बेटवा, कचरी दे का एक बार कसी के। बताओ भला, बे 2 महीना नहीं बीते, एके जबान चला लाग कतनी हास। देखो अबे हम सहूलियत से बात कई रहे ना, ई जौन मारपीट का तमाशा कई रहे ना, ई तुम ठीक नहीं करे हो, एक न एक दिन बहुत पछताई हो। का पछताई हमारे बेटवा? अरे कमात है, अपन कमात खात, केहू कमाई का भरोसा थोड़े करे का है। अरे आज नहीं कमाए रही तौन तो इतनी बातें आए रही, और जौने दिन सिलाई मशीन धर के कमाए लगी है, वही दिन तो पता नहीं का का करी है। सासू मम्मी, अपने बेटवा के तुम समझाए नहीं रही हो, समझावे के बजाय ऊपर से जौन है कि और उनका बढ़ावा दे रही हो। देखो, अगर गलती करे तो माफी मांगो, नहीं तो बहुत बुरा होई। माफी मांगी हमारे बेटवा तोही से? माफी नहीं तो हम सब मांगब तुमसे। चुपचाप खाना बनाए दिया, ज्यादा कानून करे के जरूरत नहीं। मेहरिया हा तो मेहरिया बन के रहा। ना बनाउब खाना, अब तो ना बनाउब। जब तक तुम माफी ना मांगी लिया हो, जब तक खाना ना बनाउब। आज तुम हमरे हाथ लगाए दियो लात मारे, तब तो तुम हमेशा मरी हो। आज अगर माफी ना मंगवा लीन तुमसे तो हमारा नाम मेहरिया नहीं। हमार बेटवा माफी ना मांगी, जा जाओ मनवा जौन कई ले जाए। ठीक है सासू मम्मी, ठीक। अब तुमका तोहरे बेटवा का ना रोवाए दीन ना तो हमारा नाम नहीं, ठीक है? पढ़ी लिखिन, कौनो अनपढ़ गंवार नहीं है। हमका चार दीवाली में कैद करा चाहत सब जने, हम कैद ना होब, खुद कमाब खुद खाब। अगर घर के बाहर पैर निखारे तो तोर टंगरी तोड़ दिया, अब जान लिहा। दोबारा लौट के हमरे घर मा ना आइस, कमा जाए और खा जाए, लेकिन एक शर्त पइहाँ, पहिले हमका आजाद कर दे। हाँ, डिवोर्स पेपर मा साइन कर दे तलाक मइहाँ, वही के बाद जा, चाहे जहाँ के जहन्नुम मा मर जा, हमहू दूसर बियाह कर लियाब। डिवोर्स पेपर मा तो साइन ना करब, और तुमका अब घर भरेन का हम झेलाए दियाब। तुम हमरे हाथ लगाए ना, अब तुमहू देखियो हम काव चीज हन। हे बहिनी होरी, हम तो आन नाहीं कि चलो चली देखी सिलाई मशीन वशीन धरे हुए तो हमहू तनी ब्लाउज उलाउज के कटिंग वटिंग सीखी आई जाए। हियाँ उल्टे तमाशा है बहिनी। अब बताओ, अच्छा लड़ाई इनके दुइ जनन के ऊपर चली गई है। वैसे एक बहिनी जब बात ठीक है इनकई, बड़का के जब जानत बिचारी सिलाई विलाई कमाए चाहत तो कमाए दिए के चाहिए, कौन प्रॉब्लम? बाकी बहिनी पार्ट 2 एक बड़ा इंटरेस्टिंग है, काल आई। तो आप लोग पार्ट 1 एंजॉय करत जाओ, पार्ट 2 काल आई। और जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी प्यारे प्यारे कमेंट करेन है, आप सभी के हम नाव लइ लेई, तो आप सभी लोग अपन अपन नाव सुन लियत जाओ। पहला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो लगा बड़की जीजी, आप बहुत अच्छी वीडियो बनाती हो। और लिखिन है कि यूट्यूब पर सबसे अच्छी वीडियो रहती है आपकी। पार्ट 2 के लिए thank you बड़की जीजी, आप ऐसे ही अच्छी अच्छी वीडियो बनाती रहो, आप और आपकी टीम बहुत आगे जाए। वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, निधि राजपूत। तो निधि राजपूत बहिनी, इतना बड़ा, इतना प्यारा कमेंट करे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत अच्छा कमेंट रहा है, तो आपका कमेंट हम पिन कर दिया रहा है। नेक्स्ट कमेंट है खुशबू कश्यप बहिनी का, लिखिन है कि मेरा नाम नहीं लिया, तो आपका नाम लइ लीना है बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत अच्छा लगा खुशबू कश्यप बहिनी। अगला कमेंट है सुशील तिवारी जी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, रंजना तिवारी। तो रंजना तिवारी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत अच्छा कमेंट रहा है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा है कुसुम श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत अच्छा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, फिर से लिखिन है कि वीडियो भी बहुत अच्छा लगा बड़की जीजी और गाना भी बहुत अच्छा लगा बड़की जीजी। निधि राजपूत, बहुत बहुत दिल से धन्यवाद दुइ दुइ बार कमेंट करे के लिए बहिनी, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है वेरी नाइस, तो वेरी नाइस लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद हरिओम भैया जी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा रितु देवी बहिनी का, एक हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, हम दुइ दे देत हार्ट वाली इमोजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा नैना बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है, वेरी नाइस, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट रहा है अंशिका शुक्ला का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो बड़की जीजी, आप बहुत अच्छी स्टोरी बनाती हो, love you all of you guys। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी अंशिका शुक्ला बहिनी, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट रहा है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि बिल्कुल सही स्टोरी है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी अलीजा खान बहिनी, आप सभी के प्यारे प्यारे कमेंट से बहुत मोटिवेशन मिलत है, बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहिनी। अगला कमेंट रहा है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है thanks जीजी टू पार्ट बनाने के लिए, बहुत मस्त वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही प्यारा वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है राधा राम का, लिखिन है कि एंजॉय ललना, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, तो लिखिन है कि बहुत अच्छा सोहर सुनायो आप, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत अच्छा लगा आपका कमेंट। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है कि बहुत सुंदर स्टोरी बड़की जीजी, करते हैं सब, जय सिया राम। तो जय सिया राम प्रीति शर्मा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी, बहुत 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 जय सिया राम, बहुत अच्छा कमेंट है आपका। अगला कमेंट है अनीता सिंह का, बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है पुष्पा श्री का, लिखिन है कि पार्ट 2 मस्त है जीजी, आपकी बहन मस्त कॉमेडी की आपके नंद के साथ। जीजी आप लोग बहुत सुंदर गीत गाती हो, हमेशा न्यू न्यू गीत सुनकर मजा आ जाता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहिनी आपको, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है रोशन अस्थना का, लिखिन है कि वेरी नाइस दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, बहुत दिन बाद संजू पांडे बहिनी कमेंट आप करे हो, लिखिन है नाइस वीडियो दीदी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद संजू पांडे बहिनी आपको। और बिटिया आपकी कैसी है, जरूर बतायो कमेंट करके। बहुत अच्छा लगा, बहुत दिन बाद आप आई हो, तो बहुत अच्छा लगा है आपका कमेंट, और बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है, मैं कल आपका वीडियो नहीं देख पाई, इसलिए आज दोनों पार्ट एक ही साथ देख लिए। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहनी, बहुत प्यारा कमेंट हमेशा करतू, बहुत अच्छा लागत है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरिता तिवारी बहनी का, बहुत सारे हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत अच्छा लगा है। और हमरी तरफ से भी डबल तिबल बहुत सारे हार्ट वाली इमोजी, बहुत सारा प्यार, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपको। अगला कमेंट है फिर से सुशील तिवारी भैया का जो है, लिखिन है, पार्ट 2 बहुत अच्छा लगा बड़की जीजी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, बहनी जी आपको। अगला कमेंट है सरवन कुमार का, लिखिन है कि नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है चंद्रा भैया का, लिखिन है, हार्ट वाली, सॉरी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमरी तरफ से भी डबल तिबल हार्ट वाली इमोजी, बहुत ढेर सारा प्यार। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। दिल्ली से हैं, हमेशा आप कमेंट करत हैं तो बहुत प्यारा कमेंट करत, बहुत अच्छा लागत है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद सरनजीत जाटव भैया जी। अगला कमेंट है प्रजापति का, हार्ट वाली इमोजी दीन है भैया जी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, हमरी तरफ से बहुत ढेर सारा प्यार आपके लिए। अगला कमेंट है देवी बख्श सिंह के नाम से, लिखिन है, वेरी गुड उषा सिंह। उषा सिंह बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है विनीता जोशी बहनी का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो, ननद रानी खूब काम कर रही हैं गुलाबी साड़ी के लिए। हाँ बहनी, सही कहो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आदर्श भैया का, लिखिन है कि also I support for this Divya RBL team also, crazy video and wait for video। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा आदर्श भैया आपका, अब बहुत अच्छा लगा है कमेंट पढ़ के। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है, जीजी जब आप मेरा नाम लेती हैं तो मन बहुत खुश हो जाता है। पार्ट 2 बहुत अच्छा लगा, नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। हाँ तो बहनी, नाम हमका लिए में भी बहुत अच्छा लागत आप सभी लोग का, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहनी, बहुत प्यारा कमेंट आपका हमेशा रहत है, हमेशा हमें चैनल से जुड़ी रहत हो, हमें वीडियो से, तो बहुत अच्छा लागत है, बहुत मोटिवेशन मिला संध्या बहनी आप लोगन से, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट फिर से हमरी संध्या बहनी का है, तो लिखिन है, वाह जीजी, आपकी बहन ने नंद के कान में ऐसा मंत्र मारा कि सब काम करने लगी। गीत बहुत सुंदर लगा, ये जवाबी गीत बहुत अच्छा लगा, नाइस वीडियो, संध्या बहनी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है दूसरा भी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है कि भैया से प्यारा भतीजा, सोहर सुना दो भाभी जी। जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जो है, जरूर सुनोबे आप नेक्स्ट वीडियो में। अभी वीडियो बहुत लंबी है तो जरूर सुनावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद इस्लामिक भैया जी। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कि कुणाल, तनुष्का, तनीषा, प्रिया, यशिका दिल्ली से, बहुत अच्छी लगी वीडियो। अच्छा, पूरी टीम मेंबर का बहुत बहुत दिल से धन्यवाद, पूरी ऑल फैमिली का, और बहुत सारे हार्ट वाली इमोजी भी आप सभी लोग दिए रहे, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमरी तरफ से भी सारे टीम मेंबर को ढेर सारा प्यार, बहुत बहुत बढ़िया कमेंट रहा आप सभी लोग का, बहुत अच्छा लगा। तो अगला कमेंट है काजल वर्मा बहनी का, लिखिन है कि बहुत बढ़िया है वीडियो बड़की जीजी, पार्ट 3 जल्दी से दिखाओ बड़की जीजी, और मेरा भी नाम ले लिया करो बड़की जीजी, काजल वर्मा। तो काजल वर्मा बहनी, सबसे पहले आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, और नाम तो आपका ले चुके हैं, और पार्ट 3 तो नहीं है, क्लोज हो गया रहा है वीडियो पार्ट 1, पार्ट 2 मा, तो अब नेक्स्ट वीडियो मा आप लोग एंजॉय करत जाओ। और बहुत प्यारा कमेंट रहा है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद काजल वर्मा बहनी। अगला कमेंट है मनीषा वर्मा बहनी, लिखिन है कि जौन है वेरी नाइस वीडियो, पूरी फैमिली अयोध्या से, मनीषा वर्मा, विशाल वर्मा और पूरी फैमिली अयोध्या से। बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमेशा कमेंट करत हैं पूरी फैमिली, तो बहुत बहुत सारे हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत सारा ढेर सारा प्यार हमारी तरफ से भी। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि समझ में नहीं आ रहा है, चरवा चढ़ाइयो, ये लाइन हमको भी याद होगी। अच्छा बहनी, हाँ, गाने की लाइन के लिए। तो अपर्णा वाजपेयी बहनी बहुत हमें सारे गाने सीखती रहती हैं, तो बहुत हमका भी अच्छा लागत है कि चलो आप लोग सीखत रहत हो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहनी। चलो अच्छा, अच्छी बात है कि हमारा गाना आप सभी लोग का याद होत है। अगला कमेंट है वरुणा पाठक भैया का, लिखिन है नाइस वीडियो दिव्या जी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत ढेर सारा प्यार भैया जी आपको। अगला कमेंट है फिर से सरनजीत जाटव भैया का, लिखिन है बहुत अच्छा गीत गायो हो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है खुशबू कश्यप का, तो गुस्सा वाली इमोजी दीन है, तो पता नहीं का गलती होइ गई हमरी वीडियो मा, तो इतना गुस्सा है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। वैसे आपका नाम जरूर हम ले लिया है, और जरूर कमेंट करके बतायो कि ऐसे गुस्सा काहे हो कमेंट मा, और किस लिए गुस्सा वाली इमोजी दिए हो, का गलती होइ गई वीडियो मा, तो आप जरूर कमेंट करके बताओ ताकि हम नेक्स्ट वीडियो मा सुधार सकी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शौर्य मीठी भैया का, लिखिन है कि नमस्ते, आपकी वीडियो बहुत बहुत अच्छी है। और हमें बहुत पसंद आती है। पिछली बार आपने नाम मेरा लिया था, उसके लिए thank you. बहुत बहुत दिल से धन्यवाद शौर्य मीठी भैया जी, बहुत अच्छा लगा आपका कमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पूजा पटेल बहिनी का, लिखिन है, बहुत सुंदर वीडियो है आपका बड़की दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है मोतीराम भैया का, लिखिन है, मेरा नाम नहीं लिए, तो आपका नाम जरूर ले लिए हैं मोतीराम भैया जी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विष्णु पुरिया भैया का, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, जो वीडियो बनाने को कहे थे उस पर वीडियो बना दो। अरे बहिनी, टॉपिक तो हम भूल चुके हैं, फिर से आप टॉपिक जरूर लिख दियो और पूरा लिखियो, कैसे बनावे के है, पूरा मतलब स्टोरी लिखियो तो ताकि हम बना सकी। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राखी बहिनी का, जो लिखिन है कि नाइस वीडियो, स्टोरी भी अच्छी और लिखिन है, छोटी बहन ने अच्छा दिमाग लगाया। तो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहिनी आपको। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है सुपर वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है सरिता तिवारी बहिनी का, ढेर सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो हमरी तरफ से भी ढेर सारी हार्ट वाली इमोजी। तो यही के साथ जितने भैया बहिनी काल वाली वीडियो मा प्यारे प्यारे कमेंट करिन है, उन सभी के नाम ले लिए गए हैं। तो जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पाइन ना, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। किसी रीजन के कारण नहीं कमेंट कर पावत है, तो उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। आज वाली वीडियो आप सभी लोग का कैसी लग रही, पार्ट 1 एंजॉय कर रहे हो, जरूर कमेंट करके बताएं। पार्ट 2 आप लोगन का चाहिए तो जरूर कमेंट करके बताएं, स्टोरी अभी अधूरी है। तो आप सभी लोग का बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो भाई, आप सभी लोग वीडियो देखत देखत जरूर लाइक कर दीन करें, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल नाम है चैनल का, तो जरूर सब्सक्राइब कर लिए। तो अपने अपने प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपने अपने राय जरूर दिए भाई। तब तक के लिए मिलते हैं पार्ट 2 में, नेक्स्ट वीडियो में। तो दिया जाए इजाजत आप सभी लोग, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।